गुटखा चाही, दारू चाही, पता ना कौन मनई हेर ले यहाँ। छाता और ऊपर करो, मेरे मुंह में लागत है। एक ठे चुम्मा दे दे भौजी तो। ये क्या करता है यार? हाँ, ई कौन मनई है तू, हाँ? कौन मनई है यार, ई तू का लाया है? करता है? हाँ? यार, देख ले, मारत यहाँ हम काटा बोटब ना, हम जान ले। तू उल्टा सीधा काम करता है यार, मरिए ना। चुम्मा दे दिया। तो गेहूं कहो, खाली यहाँ? खाली यहाँ? यार, खाली तो हइये है, ओका भरा ही। गेहूं काटे के रहन यार, कटा देते हमारे। मनई नहीं मिलता है कतहूँ। गेहूं काटे का है? मनई नहीं मिलता है यार कतौ। तो अबहीं से काटे के बा कि सुबेरे से? अबहीं से चला काट दे। हाँ। हाँ। तो कितनी दिए बा दिहड़िया? अब दिहड़िया 300 देत हाँ सब। 350 ले ला। चला ठीक है, दिहड़िया जौन द्या तौन द्या, लेकिन कटा तो देब, लेकिन तीन शर्त है हमार। बतावा। खेते में पहुँचे के बाद पहले एक ठो बोतल चाहिए दारू। कहो। हाँ, पहले पी ले, तब लगा लगाओ, जान ले तो आ फिर दोपहर भरे साफ। और दूसर की? दूसर की है, नाश्ता पानी चाहिए बराबर। वो तो मिले नाश्ता पानी। और तीसर की है, जान ल्या कि चाहे मेहरारू, चाहे लड़की कौनो, हमरे लगे छाता लगाए रहिहैं, तब गेहूं पर कटे भाई। अगर फुल स्पीड में गेहूं कटवावत हो यार, तो एक व्यवस्था करे के पड़े। कौन लौंडा उंडा न चलिहैं? नहीं, लौंडा न चलिहैं भाई, ये लड़की या मेहरारू रहे तबे गेहूं कटे नंबर 1 में। अगर नंबर 1 में कटावे के होए, तो एक व्यवस्था करे के पड़े तो। चल अब भाई, काट दा, कौनो बात ना, मनई नहीं मिलता है, ये बहुत है, काट दे। हाँ, तो एक व्यवस्था करा। कहाँ बा खेतवा? अरे, यहीं डंडवा बाटे। चला, ऐसे कई तीन चीज की व्यवस्था कई पहुँचा, हम अउबे वहीं। व्यवस्था तुरंत होए, तू खेते में पहुँचे बस। हाँ, बस चला आवत है थोड़ी देर में। चला ठीक है, आवा जल्दी। लेकिन ये तीन चीज की व्यवस्था हो के चाहिए, नहीं कटे ना गेहूँ। व्यवस्था फुल रहे, टेंशन न लो, तू गेहुआ काटा बस। मनई नहीं मिलता है यार, करे के पड़बे करे व्यवस्था। गेहूँ कट गए, कटे राजू। चला, मिल गए बाटे, व्यवस्था होइ गई बाटे, पियऊ खाए के, रलुओ रहे, पैसो कमावे, सब काम इकट्ठे हो, यह तरह चाहिए। कटिया महा सारे कहाँ कर मलुआइन के चाहिए, जेके कर जो देबे करिहैं। बस 4 दिन के बाहर ही है, कर मलुआ लेने वैसे क्यों न पूछे। ये मौका रहा था कमा खाए के बढ़िया है इसका। अब तई पहले एक बोतल मारब, कटे चाहे जिन कटे, गेहूँ सोहूँ उनके देखा जाए। मेहरारू आए तब तो कटे, नहीं तो नहीं। चला चली देखी तो कहाँ है हमके खेत बारी। इतनी देर हो गया अबे वो आइस नहीं। ये सब सामान लेके लखत है, कैसे चलावत है। आज नहीं का करेला। का हो? कहाँ रहा हो? अरे यार, आवत तो वही, कहे तो चला आवत ही। ये देखा था, सामान था सब ले खड़ा ही। ए, का ले, हमका तो कुछ नहीं देखाता। ए, जेबिया में ले यही की। ले तू पहले अपन एक नंबर वाली शर्त ले। ई यार, तू देसी लेके आया, तोका हम कहे रहे अंग्रेजी बोतल बताए तो रहे, बोतल लेके आया। यार, एक खौरे लौंडा से मंगाए हम, ठेका कब जाई तो नहीं, उहे लेके चला आई। एगो यार ठर्रा लेके आया, उहे कट ले, वो भैया इतने में तो जनाबो नहीं करते हैं। चला बाहर ले, फिर ले ले कौनो रोज। चखनवा? चखनवा यार भुलाई गए। ये सब नहीं निक लागत, आधा काम करत है सब उल्टा सीधा यार, कहबे कि यार, जेका भेजे रहे, लउबे नहीं, ओका सब बताए रहे। ये बाद में कहबे कि हमार गेहूँ कटत नहीं ना नीक के। अब बताओ, अब का करी हम? चखनो नहीं लाया है। ई गिलासो मार ली? मार ले। अरे राम, बड़ी कड़वी है यार। इन सब जाना कैसे हो सकती है। एक तो बिना पानी के हम पीबो करी थे, वह अंग्रेजिन पी थे, हम तो ले चला आया खर्रा ही। चला मार ले। No, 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 no. चला काटा फिर। अरे रुक जा, काटत ही। कुछ गुटखा उटखा लाया है? हाँ, लेत रहे। लो। ले। मेहररुआ लाया छतवा लगावे का? हाँ यार, सब व्यवस्था हियाँ बाटे, तो ही देर के देहावे। तो लावा, कह दे लगावे। लावा वो छतवा लगावे इनके। गेहूं काटे के छाता लगाई? लावा एमन लगावा। अरे छाता लगाबो तब देखा भाई गेहूं कटत है। अरे मनइवा मिल गए, नहीं बहुत है। अरे काटत ही है, रुक जा यार, बहुत को खा ले दे, तो काटी ना। No, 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 no. ये गेहूं काटा है, थोड़ा छाता लगाई। अरे भौजी, बहुत सुंदर लागती है तू, बोला ना। ये करे आया है? तू छाता लगावे खड़ी है, छाता लगावा, बस बोला ना। पहले काटा, चला जल्दी गेहुआ। उनका गुटखा चाही, दारू चाही, पता ना कौन मनई हेर ले यहाँ। छाता और ऊपर करो, मेरे मुंह में लागत है। एक ठे चुम्मा दे दे भौजी तो। ये क्या करता है? अरे, ये कौन मनई है तू, हाँ? कौन मनई है तू, हाँ? यार देख ले, मारक यहाँ हम आटा बोटब ना, हम जान ले। तू उल्टा सीधा काम करता है यार, मरिहे ना। चुम्मा दे दिया। तो गेहूं काटे बड़े लिया आया है, तू यहाँ उल्टा सीधा काम करे बड़े। अरे यार, का भा, चुम्मा तो मांगे है। गेहूं काटा थोड़ा काटा, नहीं निकल रही है अब। का ज्यादा होता है अब, पी ले यहाँ। ना भाई। कै रुपया दिहाड़ी में लेके आया है मनई? गेहूं तो काटत ही। मनई लेके आया है। काटा थोड़ा काटा, नहीं चला, ये निकला। ए, बेवड़ा जिन, भौजी, बेवड़ा ना वही हम। तो पी के तो बेवड़ान तो करता है। ए, हमका देसी पिया देना, ई बरे चढ़ गए हमरी। तोका चाही खंभा? इनका कह रहे अंग्रेजी लेके आया है, देसी लेके आया है। नहीं लाई तो का करी लौटा। इनका बड़कवा बाटला चाहत रहन खंभा वाला। अच्छा पकड़ा, हमार पकड़ा। का पकड़ी? अच्छा, ये हमार पकड़ा तो हम खड़ी करी। चला उठा यहाँ से, चला। चला भागा यहाँ से तू अब। देखो तू। हटा तू। छोड़ा तू। चला भागा। भाग जा यहाँ से। अरे रुका, हम काटत ही यार। नहीं, तू अब यहाँ से भाग, भाग ले अब यहाँ से तू। अरे गेहुआ गेहूं ना है, अब चला यहाँ से भाग ले तू, चला। अरे रुका। नहीं यार, गेहुआ काटे गेहूं नहीं, चला, चला, चला। नहीं काटे। चला, चला, मार के बस गया बता। चला, भौजी, हम बन के काटा जा। का बहन है? हाँ, दूटा रहा था। अब ये भाग ले, भाग ले, चला, चला, निकल ले, निकल ले यहाँ से। चला, भाग ले। ओए, गेहूं कटावे आया है, भाग ले, भाग ले, यहाँ ऐसे करी। ओ भाई, भाग ले। ये बोला है कि ये कर दे। भाग ले, थोड़ा, थोड़ा मनई आ जाता, पता नहीं कहाँ। चला, भाग यहाँ से। कवन मनई हेर ले हा, बेवड़ा सेवड़ा। का हम जानत रही नाटक करे? पैसवा का, दिहड़िया। चला जा, अब तो जोन गवा गवा। अब सीसी खंभवा का। बकुने से काटे के पड़ेगा। हम नहीं जानते रहे इतना बेवड़ा है। लावा अब तो अपने जान ले काटा हा। धरा है का सब। वो कहा छाता लगावे बरे उनका लगे आही मनई। धरा है का सब अपने काटा। लदराती। जाए दे, गए ससुर नहीं। घरहू के पैसा गए, 1500 चलिन गए, दरुओ लिही, गुटको लिही, चखनो मांगत रहन, और दिहाड़ी अलावा लइहैं। कहाँ अबे दिहड़िया दी? अले है गया बेड़ा वैसे नहीं बा। अरे no, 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 no। कटावत रहा यार तू, हम काटब। फिर आई गया? चला, ये भागा यार। काटब। भागा यार, ये से जा पहले, हटा। अरे हमका फालतू आ गया। चला, नहीं, चला, भागा यहाँ से। फालतू में आई जाता तू यार। अरे यार, हमका गिन के ला रहा। फालतू बकवास न करे, नहीं तू चला अब। चला, ये तो कौनो काम नहीं। हमार दिहाड़ी दे दे, हम चला। चल, गेहुआ कटबे तो दिहाड़ी लेबे कि यहाँ वैसे फालतू लेबे दिहाड़ी है तू? अरे तो हमका का करे भगावत है? जब फालतू काम करबे त भगावा न जाबे। चलत तो ही काटे। नहीं, अब चलब ता काम नहीं, चल हम काट लेबे। अरे भौजी लावा काटत है हम। नहीं, तू चला, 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 अब ये भागा, भाग ले यहाँ से, जितना जल्दी हो सके भाग ले यहाँ से। फालतू काम करे आई जाते। चला काटा तू। तब बेवड़ा सारे में। जल्दी जल्दी काट लेवा जाए। का काट ली? बेवड़ा मनई गिन लेके आवा करा। अब से मेहरारू गिनती करा, कहीं लड़की फिर के लावा। अरे जब मिलबे नहीं भत का करे? कह दे 500 रुपया दिहाड़ी देब। 500 रुपया घरा बेच के देबे। अरे गहुआ तो कुछ निकरे, 50-50 कुंटल गहुआ तो निकरे। हाँ तो निकरे, बेच खाए, जब सब दिहाड़िए दे दे। अरे दे मेहरारू कह दे, हो कट गया, अब का बता, फालतू चली तो गए। बेवड़ा मनई लेके आया, ऊपर से छाता लगावे के पड़ा। हाँ। और पीछे नौटंकी करें, ऊपर से कहता चुम्मा दे दे भौजी। चुम्मा मांगत हाँ। अगर अबकी आ गए ना, तब फिर इनका दरेती से काट ले मुड़वे। अब ना आइए लौट के दोबारा। देखो आराम से। का करी? मनई लेके पता ना कौन आवत है।